अजवधर यार, बहुत खुशी की बात तब ई है कि दोसवा घरे चुन्नू मुन्नू खेले लगे हैं, तो जान लो अपना चुन्नू मुन्नू। अरे परेशान ए, अपन चुन्नू मुन्नू कहावत तो जानत है। ओमन हमारा कुछ योगदान। हाँ भैया, गोबरा का हाल है? अरे बढ़िया है हो, और हाल चाल बढ़िया है? अरे बाप जानो भैया, गबदुआ का नाचत कूदत आवत है दादा। अरे दादा रे दादा। मारो, मुझे मारो। अरे भैया, जाने ना। एक सेकंड यार, मजाक नहीं। अरे का भाई, उठ, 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 जाने ना। हमारी ठंडी में बियाह तय होइ गया। अब हमारे चुन्नू मुन्नू घूमी आई। अरे दादा रे दादा। चुप भैया। चुन्नू मुन्नू हो गई है भैया। अरे अभी ठंडी में चुन्नू मुन्नू। अरे दादा रे। रुक, रुक, अरे, अरे, तना, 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 अरे भैया, अरे तना खुशी है दादा रे, कुछ रुको, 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 रुको। अरे रुक रे। अरे गबद्दू, रुको। अरे गबद्दू। अरे भैया, जान ना आए हो। हाँ। गजोधर भैया, अरे चुन्नू मुन्नू हो। अरे हम माने था भैया गबद्दू, अरे। हाँ, अरे। अरे दादा। हम ना जानो गबद्दू। हाँ भैया। कब तय होइगा तोहार बिहावा, हमहू ना जान पाए भैया, कि हम अतना खुश हन दादा हमार। हाँ। अरे कि का करे, हम खाली चुन्नू मुन्नू पीछे बौरा। दादा रे दादा रे, हमरी अब के गैया अब भैया, ई बताओ। हाँ? अच्छा, ई बताओ भैया, हाँ? ये ऐसी तोरे बगलिया घरा है, वह के का नाम है? गोबरा? गोबरा के बिहाव तई भवा रहा। अरे या गोबरा आवत है, दुखी है गोबरा हमारा यार। का करी, हम अपने दुख से परेशान हैं भैया। अरे, आपन दुख ना। सुनो, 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 सुनो गबद्दू भैया, अरे हम एक ठो माल बहुत नीक पटाए रहे। तो का बाबा भैया, सोचा ना वही से थोड़ा बियाह करे, बप्पा हमरे दहेज के लालच में अतना ऊंच गड्डी देखी। सुनो, सुनो, सुनो गबद्दू भैया, अतना ऊंच गड्डी देखिन। अरे अतना ऊंच? कैसे वे ललचाई गए। हाँ। वह हमार पसंद ना आई देखिन अपने लड़का के। अब बियाह तय कैलिन। ओ भैया। अब बताओ, तोहरे अरे अब हम खुश हैं, ठंडी खुशी हुआ चाहे ना हुआ। हाँ, अरे हमार बियाह हुआ, हमार दोनों जने बात सुनो पहले। कि भैया, चुन्नू मुन्नू हो जाएंगे। गबद्दू, गबद्दू, अपन खुशी थामो यार, हम बताए, हम बताए। अरे यार, अरे तो लड्डू अरे भैया गबद्दू हो। हाँ भैया, अरे तो जहाँ जनता है कि तहाँ तक होइंगा वहाँ। भैया, हम तो मारे रुको, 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 अरे रुको, रुको, तो बताई, रुको, रुको। अब जियरा देखो हो गबद्दू। अरे धकर, धकर, अरे, अरे, रुको यार, पहले यार, काबू में रखो, अरे काबू में रखो। बिलाई यो तहार हम ही बिहाव नहीं थे तो तू का घंटा खुशी हुआ था? तब का करी हम बताई। दहेज बप्पा हमार तनिको ना ली भैया, हमार पसंद करवा दी। अरे दादा, अब्बे तो है हम, अब्बे गबद्दू मार बैठा। अच्छा भैया, कहो, कहो। देखो, पहले हमरे गोबरिया भाई का बताई का करो। हाँ। पहले इन्हें इनके चलो बप्पा से मिला जाए। इनके बप्पा से? हाँ, बप्पा से इनके जब मिले बप्पा मनाई होते तो कहीं लगाओ, लगाओ, लगाओ तो सिफारिश भैया, कौनो में हमारो ढंग आ जात, हमारो चुन्नू मुन्नू खेलते दादा। चुन्नू मुन्नू। हाँ, तो तुम मुराही ना बताई था, मम्मी प्लान बनत है, आवाज ना करो और परेशान ना हुआ और ततले चलो बम्बू। हाँ, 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 बस। अरे, तो अब का बताई, इन्हों बप्पा के रे। अरे भैया, हमार खुशी तो हम अपने नहीं रही होता, तू उनके लेके पहुंचा तो। तू गोबरा का मदद ना करबा? अरे यार भाई, करबे काहे ना? तो रुको, तब हमार प्लान सुन लियो। अब पकड़ के कालर इनके बप्पा का, हाँ। और वही बम्बू लिहा रहो। अरे, अगर कहूँ उल्टा बोलिन, तो वही बम्बू धइ के। अरे गबद्दू भैया, गजोधर भैया, तहार तो दोनों जन के ठिकाएगा। अब हम यसकै बिलाने, हाँ, यसकै बिलाने। रो ना हमरे साथ में, हाँ? हाँ, रो ना, रो ना, हाँ, हाँ, रो ना। तय करवा दे तहार भैया, तय करवा दे। अब वहीं से होई। अरे तू हमसे 2 साल का छोट दादा, तोहरे घरे चुन्नू मुन्नू खेले लगे। परेशान ना हो। अरे सुनो अरे हमसे कैसे बर्दाश्त हुई रे? आपको तो समझा दे दो। भाई दूर दे रे यार, पता नहीं का करे। नहीं भैया, अरे बप्पा को मनवाओ भैया, गजोधर शांत हो यार, तो हम का करी थे? शांत हो यार। तो ठीक है। यार तू गबद्दू, तोहरा खुशी के कारण भाई हम तोहे बहुत मारब। अब तहार हम तो बियाह करा देब गोबरे, पक्का है। तोरे बप्पा सामने मिंडे बट ले। गजोधर यार, बहुत खुशी की बात तब ई है कि दोसवा घरे चुन्नू मुन्नू खेले लगे हैं, तो जान लो अपना चुन्नू मुन्नू। अरे परेशान ना हो। अपन चुन्नू मुन्नू कहावत तो जानत है। ओमन हमारा कुछ योगदान करे चुन्नू मुन्नू में। ए भैया, ई बताओ, मने सब कहा करे लागे सबे? तोरा लोग के लगे आए बेकार होइगा हमार। अरे यार गबद्दू, तू तो यार रिसियात हो, हमार योगदान ना रही। अरे भैया, मने ई ना कहा यार, मने वस मने योगदान रही, हाँ, वस, अरे यार, तो तू का सोच लिया? सुनो भैया। लड़कन का खेलइबे गबद्दू भाई, जवन तोहार उ हमार है कि ना? अरे भाई। सुनबो, जैसे तहार चुन्नू मुन्नू, हाँ। मान लो हमरे ना है बप्पा, हमरे देख के पसंद कर लेन दोसर। तू यार, जैसे तहार चुन्नू मुन्नू, वैसे हमार चुन्नू मुन्नू। हाँ। जैसे तहार मेहरारू, वैसे हमार मेहरारू। अरे यहाँ के देखो भैया, हाँ? कहते जैसे तहार मेहरारू, वैसे हमार मेहरारू। गलत का कहा थे गोबरा? अरे दोनों जने भाई बहन, तू गजवधर, हम गबद्दू। बिलाई गयो चूतिया दादा। हमार गबद्दू नाव है बिलाई गयो, और तहार गोबरिया नाव है भैया, गजोधर नाव है। हमारे दुख के भूल गए भैया गबद्दू। परेशान ना भैया, तहार दुख हम सहि सकित है, मने तहार दुख हम समझ सकित है। तू तो सहि सकत है, अपन बियाह कइके तय कराए लिए वे शांत रहो। ये तो तुम्हारा अब की अब कै तारीख का बिहावा ठना है रे? भैया, 32 तारीख का धनी गवा है हमार बिहावा। यही लगनियन तय होइगा। यही अब किन 32 तारीखिया का हमरे भैया अब किन अब ठंडिया तक चुन्नू उन्नू होइ जाइए। अब तिलकिया उलकिया ना चढ़ी? भग बौराने के तब ई ना मिला तो तिलकिया, तिलकिया हो जाए तो के उड़ दिया था रे, बहु बजाओ हम सबे रुपया दिया था बिलाई अब गाड़ी वाड़ी कौन देख कहीं नहीं। घपाची, घपाची, घपाची दे। हाँ। हाँ। अरे दसहुआ तब तो जान लिया, तुहरे आई तो हमरे आई। भैया। घपचिया हम बैठइबा। ए भैया, तू हम कहाँ बताई, तेरा मेहरा को हम ले ले जा भाई। हाँ, तोरे मेहरा ले जा, यही मारे मनाई फिट अरे, बिहावा हो जा, तुम तो अपन मेहरा तुका दे सुनो भैया, हम लोग सिफारिश लगाई बे भैया, कि भैया के बिहावा कराई दे उनके। हम ना, एक काम करो गबद्दू भैया। रुको, रुको, बता, जमन लागी 10, 20, 50 हजार तौन ले लिहो, लेकिन अपने साली से सेट कराई देते हो हमारे। अरे अभी लागे मैं पता नहीं अभी साली ही कि हइये नहीं, अभी खाली अब बस, अब बस होई यही भैया, यही जिनके बिहावा नहीं बहुत मारब। हाँ। अमही तहार एक बियाह तू आके करा का तो अब तू उनके साली का तो। भैया कंटे ठहाते ना ये वहाँ दोसरे कोचरा दे पहले, पहले तू बताई है गबद्दू। परेशान ना हो तू गबद्दू। हाँ। अब ये का पहले गिरा के का काढ़ो। ये का? हाँ, ये का? मेरा साली तक पहुँच हाँ, ये का काढ़ो। ये का तिल्ला बियाह होते ना है, यही। तू लोग मार डरबो तो नाव बदनाम हो जाई। भैया, मैं बौरा बियाहवे ना करिए हमारे दोनों बाप। अमही बताओ यार, अतरा नीक यार, ये का बप्पा हम चाचा से लड़े भिड़ गया ना, कि उन्हें मारे। अब ये बताओ यार, अब ये बताओ यार, अब यही मेरे करिए भैया, हम कुछ सोचत रहेन। का हो गवा? ई मान लो कि अपने साली से कराए देबे। हाँ। तो वह हमरो हाल होई, यहाँ कहीं चुन्नू मुन्नू। अब घर में रही थे, अब यार हुआँ ना बैठे दे, हियो ना बैठे, दोनों भाई ना बैठे दी। ये मेरा साली तक काहे गवा भैया? अरे बाप रे! साली तक अरे दादा रे, अरे दादा रे, अरे बाप रे, ए भैया ना करा बिहावा, लेकिन मारो ना, बिहावा। ए भैया, ए, बिहावा ना करा, लेकिन मारो ना भैया। हमरे बिहावा ना करा, लेकिन मारो ना। हमरे साली तक किधर भैया? भैया, मेरा साली कहीं नहीं। अब भैया ना मारो यार, राजू, राजू, उठ, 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 गोबरा, उठ, साली कहाँ? तू यही हमारा हाथ ना पकड़ो, छोड़ दो। अरे दादा रे। छोड़ दो तू चुप से। हमारा हाथ छोड़ दो। उठो, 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 उठो। अरे अच्छा चलो ठीक है भैया। हाँ। शांत तो होइगा ना। अरे तू चुप रहा यार, तू यार, तू कुछ जान नहीं पातो गबद्दू। हाँ। हम बताई, अब तोहार बियाह ये लगनी में हो जाई। हाँ भैया, हाँ, अब तो हो जाई। और अब की इनका गोबरियो का हम फिट कराई देबे। अरे दादा, अरे परेशान ना हो। अरे दादा, हम गदगद हो गए, हम ठिकाए गए दादा। ए, ए, अब सब मिलजुल कर रहा चिल्लाओ ना, चिल्लाओ ना। सब मिलजुल कर रहा। अच्छा, अब चलो, तोहार हम बियाह करा दे, अब तू सब परेशान ना हो। ठीक है, तोहार तो निपटा, इनका निपटा दीन जाई। इनका निपटा दीन ठीक है, चलो, चलो, सब चलो, भाग।